चलो भइया, हमें मेहनत नाहीं करे पड़ा, घर बैठे रिश्ता मिल गया और बढ़िया परिवार मिल गया है। अब जहाँ तक हो सके अच्छा से निभाए, अभी हमें और का चाहिए? का हो तेलहा, बहुत खुश लागत हो, का पूरा गाँव समाज देखी। का होइगा, के गाँव अरे भइया टुनटुन भइया, राम राम भइया। क्या हाल है भाई? अरे राम राम। अरे भइया देखे। अरे का होइगा? अरे कन्हैया बिच्छी छेद दिस रहा। कहाँ है? घरम, घरम बिच्छी छेद दिस रहा। अरे बिच्छी, तोरे घर मा बिच्छी? अरे अब निकरि आए, और बताओ। तो काहे ने प्लास्टर करवाई देत हो घरा? अरे कराई लेबे, अरे का कहत रहे, पहले बतिया बताओ, कहाँ खुश हो? अरे टुनटुन भइया, वो लड़का के बियाह तय कइ दिहन है। अरे अच्छा, कहाँ तय कइ दियो? अरे अभी कल ही तय भवा है, बताएन तो है नहीं भाई, कल देखे आए रहा। कहाँ, कहाँ तय कियो? कहाँ तय कियो? कहाँ तय कियो? भइया, बलरामपुर के इलाका में चले खाए। बलरामपुर? अच्छा, चलो बढ़िया है। अरे, यहाँ टूटहा बिस्कुट रहा। अरे भइया, आप गाँव जनते हो, यहाँ मिठाई कहाँ मिली? हाँ। अरे हमसे खाओ, खाओ। ये बताओ, हाँ। कौने गाँव के? मैं बलरामपुर जिलवा बहुत बड़ा है। अब बरतिया हियाँ चली, वही बलरामपुर रोडवा पे ही। बरतिया कहाँ जाई बतइबो? बेलहा जानत हो? बेलहा जानत है। अब बेलहा के जौन सही जौन चला गया है गौरा रोडवा पे यहाँ। आबर लीलाबाद धर्मपुर। हाँ, हाँ, हाँ। वही रास्ता चले गए। अच्छा, तो मने कहाँ उनके समझे में का नाम है तोरे? गौवा। का नमवा है उनके? नमवा? हाँ। नमवा तो गोबरे है भइया। गोबरे, का करत है? का करत है? कोटेदार है। अच्छा, कोटेदार है। हाँ, मारे गल्ले गल्ले। बेलहा से हमें लागत है रोडिया का है गौरा। हाँ भइया, बस, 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 पकड़ ले, सही पकड़े, सही पकड़े। अच्छा, तो तनी, तेलहा भाई, हम तनी काम से जात रहे, हैं? तो हमें जाए दो, रोको ना, बाद में फिर मुलाकात। दवाइया नहीं कराए हो? दवाई वही डॉक्टर के लगे आज हम दिखाई। अच्छा, ठीक? हाँ। फिर बाद में मुलाकात हुई है। ठीक, मिठाई उठाई मंगाए धरे रहो। अच्छा, ठीक है, राम राम, हाँ, ठीक है, ठीक है, राम राम। चली गोबरे खिया और पूरा गुड़ गोबर करी, इनके लड़का के बियाह पहले कैंसिल कराई। धर्मपुर पहुँची पहले, ओकरे बाद कोनो काम। इनके बियाह हुई जाई, हमरे रात में इनके लड़का के बियाह हुई जाई। चलाई दो हमें भइया। यह गौवा होए। ए भइया, अरे गोबरे घर कौन हो? है, समनवा तो है। क्या हुआ? कोई हो भइया? के हो भइया? अरे बाहरवा आओ भइया तनी। अरे अरे भइया, आप? नमस्कार, का हाल है? नमस्कार, अरे पहचाने हो? हाँ भइया, देखा सकलिया लागत है। भइया। हाँ, हाँ, अरे का पड़िया बेचत हो? ना, पड़िया तो ना बेचित है। अच्छा, का आए रहे हो, का काम रहा वही दिना? वही दिना बिटिया के बियाह देखे आए रहे हम। अच्छा, बिटिया के बियाह करे कत्ती गए? हाँ भइया। अच्छा, के करे उन्हीं के लड़कवा के का? हाँ, हाँ। अच्छा, तनी काम रहा, बैठी कुछ। हाँ, आओ, बैठा जाओ। हाँ। हाँ, ए, हटो, हटो बाबू, चलो, चलो, तू लोग हटो। अरे, कहा तनी का देख के बियाह तू तय कइ दिहो है भइया? अरे भइया, बताए नहीं, लड़कवा इंजीनियर है। इंजीनियर, इंजीनियर ना आए है। हाँ भइया। हैं? मोटरसाइकिल बनावत है, ओका इंजीनियर, इंजीनियर कहत है कुल। ना भइया, तो बातचीत तो होइगा है। बेकार है, पता करे के चाही गाँव भरे में यहाँ कि कैसन का है। बपवा दारू बनावत है, लड़कवा दारू बेचत है। 7 जुलाई के डेट धरे नहीं भइया। अरे तुहूँ ऐसन घर में बियाह करबो, पता नहीं का देख के तो लोग बियाह देख के आए हुए हैं। बियाह हुआ कैंसिल कराओ, बेकार बियाह है। लेकिन अब हमें ना बताई दिहो कि भइया आए रहे, जिन्हें बताए गए रहे, हमार नाम ना लिहो, लेकिन बियाह नहीं करे लायक हो। ना, ना भइया, आप गलत थोड़ी बताइयो। बराबर दरुपिया है, कोनो जरूरी ना है बियाह से करवा अपन बताओ। वही दिन हमसे, हम पूछत रहे नहीं तुझसे कि कमवा बताओ, अगर बताए होते तो वही दिन मना कराई देते हम। तो भले बताए दियो भइया, नहीं तो बहुत रास्ता सब। अब भइया यहाँ बियाह तय करत है, वह दारू बनावत है बपवा और लड़कवा दारू बेचत है। गदहा है वो। बताओ, पता नहीं का देख के बियाह तय कर दिया। भइया जौन बताओ, जो का बताई। हाँ, पहले हम इनसे, हमें मिले रहे तो इनसे हम कहेन भइया का कमाओ, का तो कमाओ नहीं बताइन कुछ, नहीं हम कर देते। तो भइया सुनो, हम जाइत है ना, ठीक है, पड़िया उड़िया की बात ना है, कोनो दिक्कत ना है। कहूँ और बताई दियो पड़िया, और कहूँ, कहूँ कोई बेचत है पड़िया? अब गोम तो ऐसा ना है, पता करके आपका बताई। ठीक है, बता दियो, लेकिन हमार नाम ना लियो, ना बहुत गुस्साई हुआ है। ठीक, वो तेलहवा बहुत गुस्साई है, ठीक, ये हमारे लड़के बियाह खराब कराई दी, ठीक? ठीक भइया, ठीक, भले बताओ, भले बताओ भइया, ठीक। मारिस बझाए दिस का भइया, आके बताए दीन। अरे माँ, तबे बोर्ड आ रहा था मैं। ये तो यार फिर समधी के तो फिर फोन आई गवा, देखी का बात है। हेलो। हेलो। हाँ समधी भइया, राम राम। समधी गए तेल लिए। तेल लिए का भइया, भइया? ये बताओ। हाँ? तू का करत हो? का करित है? हाँ, दारू बनावत हो ना? दारू? के कहत है भैया दारू बनाई? अरे भैया, तू दारू बनावत हो, तोहार लड़का दारू बेचत है। अरे के कहत है दारू बेचत है? अरे हम्मे सब के लड़ाई दिया भैया बिन फालतू? दरुपियन के साथे, दारू बनावे वालन के साथे बियाह करब हो बिटिया के अपने हम? दरुपियन? के कहा है दरुपियन? अरे अब जाने पड़ा, हम जान पाए कहूँ से। अरे हम तो देखेन कि दादा समधी के फोन आवा, हम तो मारे खुशी झूम उठेन ना, लेकिन तू तो बड़ा दुखद वाला समाचार अरे वही तो गए, समधी गए तेल ले, दोबारा कहूँ घरे आए ना जाए, नहीं मुँह फोड़ देब तोहार हम। अच्छा। हाँ। नहीं तो मुँह फोड़ देबो? जूता से मारब, जूता से। अच्छा ठीक है, हम आइबे। हाँ, जूता से मारब अगर कहूँ आएगा तो। अच्छा, बियाह करे आए हैं, दारू बनावत है, दारू बेचत है, हमरे घरे बियाह करी आए हैं। दारू के कहा है? पहले ठंडे दिमाग से बात करो पहले, समझो समधी। अरे के कहा भैया, एक जने कहा आई गए रहे तोरे गौवा के, एक जने रहे, के वही हो? आए हमें बताइन। हाँ। हाँ, अंगोछा लिए रहे सफेद सफेद और लाल बुशर्ट पहने रहे और सफेद पैंट पहने रहे। अच्छा, सीटी 100 गाड़ी तो नहीं रही? हाँ, सीटी 100 रहा और 8022 रहा ओकर नंबरवा। अच्छा। हाँ। ई तो वही देवा लागत है टुनटुन होई लड़ाई। टुनटुन होए चाहे पुनपुन होए भैया, बियाह कैंसिल कर दो। वही करामात ना है, कुछ ना भैया, हम बिटिया के बियाह तोरे खिया तो ना करब, दारू बनावे और दरुपियन के साथे बियाह कब्बो ना करी भैया। अरे बाप, के दारू रखो भैया, रखो, रखो फोन रखो। ई सारा खेल वही खराब करिस लागत। ई समधी तो आज हमार मूड खराब कर दिन भैया। अब रुक जा, उनका आवे दे, दोनों से उनका हम बताई। आज बहुत, आज उनके ऊपर गुस्सा लाग है, कुछ नहीं। आवे दियो, तब बताई। टुनटुनवा दिमाग खराब कर दी आज हमारे। का हो तेलहा, मिठाइया मंगायो? आओ, आओ, मिठाइया ना, तुका बढ़िया प्रसाद खवाई थे, बैठो। प्रसाद ना खाओ, मिठाई भैया, रसगुल्ला, रसगुल्ला खवाओ। अठैना ना बैठो। काहे? चलो, तुमसे बाहरे बात करी थे। बाहरे बात करी? हाँ। कुछ ज्यादा कुछ मंगाए हो का? अरे, बहुत मंगाए ना हो। का बात करे भैया, बाहर? तोरे खरतिया में वहाँ, उ, का मलाई चमचम मंगवाए हैं, अच्छा। बैठो। अरे वाह। हम बहुत खुश हैं ना तुझसे। हाँ, हाँ। बरतिया हमहू चलब। बरतिया चलबो? हाँ। मने अपने आप जाबो बरतिया? अरे जब बरतिया जाई तब बरात जाबो। काहे, का भा? ब्याह कैंसिल करवाई दे, पूछे तो का भा? काहे कैंसिल कराया ना हम? सुनो। तू ना सुई करवाया तो क्या करवावा है? और का? क्या करवावा है तो? भाई हम गए ना भाई, पड़िया खरीदे गए रहे हम। पड़िया खरीदे गए रहे? लड़का कैसे ना हमको बताए भी कैसे ना। पड़िया कौन काम है यार? पड़िया हम सोचें कि नवा व्यवसाय शुरू करब तो। व्यवसाय? दूध बेचो कब्बो? हाँ? दूध बेचो कब्बो? अरे हम बेचे शुरू कर देबे। ऐसा फायदा है दूध में, दूध और पानी में दुइयो फायदा, फायदा हमार दिमाग खराब है। हाँ। अब हमार पारा बहुत गरम होइगा। अरे देखो, हार्ट अटैक ना पकड़ ले तू का। हार्ट अटैक ना है। मर मराए जाबो बुढ़ऊ। पूरा घर टेंशन में होइगा तोर चक्कर में। हार्ट अटैक ना पकड़ ले तू है अब भाई। सुनो। हाँ, बियाह हम कैंसिल कराए हन, एक ना तीन कराए हन तो। इससे पहले तोरे हाथ रहा? हमरे रात में बियाह होए पाई तो लड़का, हैं? होए पाई बियाह? ना होए देबे हम। ठीक है। हाँ, का ठीक है? करवाओ कैंसिल। कैंसिल तो करेबे करवाए। तू करवाओ कैंसिल। कैंसिल कराए, जरूर कराई। हाँ, भगवान देखिए। भगवान देखे तो भगवान का देखे, देखिए। तब्बे बिछिया छेदित रहा। अरे तो बिछी छेद दी, सोवत रहन बिछी छेद दी। तब्बे तोहार सदिया नहीं हुआ था। शादी नहीं होता, हमारा बियाह हो जाई, तोरे करवाओ कैंसिल। हाँ, बहुत है। तू कितना से कैंसिल करवाई? कैंसिल का ना कराई भाई? हाँ। ठीक है, तू जाओ। जाई तो है ये। हाँ। हाँ। तू रड़ुआ घूमबो। घूमे दो हम मैं। हाँ। हमार चिंता छोड़ दो। चिंता छोड़ दो। बियाह है रो। हमें चिंता नहीं है। लड़का के अपने दूसर बियाह है रो। अरे वहाँ कैंसिल कराई दे दोस्त। हमारे वहाँ कैंसिल कराई दे। अपन देखो। हमार ना देखो तो, वहाँ कैंसिल कराई दे। जाओ। हाँ।